हे चमेला बहिनी। का भा? हमरे यहाँ मेहमान आइन, उसका दाल दे दे तू। ठीक बा, हम जाओ उधारी में का भवा, हम जाते तुरंत लग जाते, तुरंत लेके आवत है दाल। हाँ, बैठी, ठीक बा, दे दो। बैठी रह, लेके आवत है। लेके आओ, जल्दी लेके आओ। दा बहिनी। ला बहिनी, लेके ला। तोहार दे देबै 2 दिन में। चला ठीक बा, लेके जा। ठीक बा, है। ठीक बा, जा लेके। ए दुलहिन। का अम्मा? कहत रहे, आज हमार पेट झरत है, पतीले हमके खिचड़ी डाल दो। ठीक बा, खिचड़ी नाई देत है। हाँ, हमें पतीले डाल दो खिचड़ी। ठीक बा, नाई देत है। हे बहिनी। का हो चमेला बहिनी? जानो, जौन दलिया तोहे देहे नाई रहे, वही हमके दलिया दे दे तू, हमरे बूढ़ा के पेट झरत है, खिचड़ी नउबे है। अच्छा रुका बहिनी, लेके आवत ही, जल्दी से लेके आवत। जा लेके आवा। हला बहिनी, जैसे देहे रहो वैसे देहे है, वही थरिया में देहे है। चलो ठीक बा बहिनी, ऐसन बा ना, हमके बेसी दाल दे दे तू, हमरे यहाँ मेहमान आई हन, बेसी जवन बा रखे बेसी दाल नउबे। अच्छा रुका, लेके आवत है। लेकिन एक सेकंड। हला बहिनी, ले जा, ले जात हऊ, अभी तोहार हमरे यहाँ उधार रह गया है। कैसन उधार? उधार बहिनी। उधार नहीं, 6 महीना होइ गया हमार दाल ले आई हऊ, ओकर ब्याज है, ब्याज।